जानत हो बहिनी, अब हमार देवरानी आ गई बा। हाँ, अबला बहिनी हम रहे घरे में अकेले रहे, घर का सारा टहल हमहीं करे के परत रहा। अकेले बहिनी झाड़ू लगावा, पोछा लगावा और कुल घर भरन के खाना बनावा। हाँ तो बहिनी अकेले टहल करत करत एकदम जीव उबियाई जात रहा। तो बहिनी हमार देवरानी आई गई बा, थोड़ बहुत उहो हाथ बटाई देत है। ये जान ल बहिनी, अब हमार टहल कम होई गया बा। अरे मान ल ना करिहे बहिनी, कम से कम घर में तो करत ही। एक तो बहिनी 72 मेर का आइटम बनावत बनावत और जीव कचाई जात रहा। दाल बनावा, सब्जी बनावा, रोटी बनावा, भरता बनावा, चटनी बनावा, कबो मछरी मुर्गा बनावा, ई बनावा, ऊ बनावा। ये जान ल बहिनी, बनौते बनावत हमार मन भर जात रहा, मन से जीव उबियाई जात रहा, जीव खाए के जना मन ही नहीं कहत रहा। अब तो बहिनी हमार देवरानी आई गई बा, थोड़ बहुत वो हाथ बटाई लेत है। बहिनी हमहू तीन चीज शौक से खाई थे दुई रोटी। निंदिया में बाटी राजा, निंदिया में बाटी, हमई जिन जगाया राजा, निंदिया में बाटी, निंदिया में बाटी, निंदिया में बाटी, हमई जिन जगाया राजा, निंदिया में बाटी। अरे वाह बड़की भौजी, गौनई तो बड़ा बढ़िया गाऊ है। और एकदम मन खुश होइ गया तोहरे गौनई से। अच्छा, तोहे हमार गौनई नीक लागे? Thank you, thank you Nandrani, thank you. वैसे कहाँ जात हो बिट्टी? अरे बड़की भौजी, तू भुलाई गयो का? तोहे पता नाहीं हम सिलाई सीखे जाई थे? हम जाते रहे, तो हम कह लिया आई लागे भौजी से बताई दी तब जाई। हाँ, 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 याद आइगी, याद आइगी नंदरानी, सही कहो, तू तो सिलाई सीखा थू, हम तो भुलाए गए रहे। का करी बिट्टी, धीरे धीरे हमार बुढ़ौती आवत ना, तो याददाश्तो धीरे धीरे हमार गायब होत जात बा। हाँ तो ठीक बा भौजी, हम जाई थे, काहे से कि सेंटर पे कुल लड़की आई गई हुई हैं। कहो कि मैडम जौन एक दाईं बताई देथिन तो दोबारा जल्दी बतौतिन नहीं। अच्छा तो भौजी अब हम चलत है, नहीं देर हो जाए, ठीक है? हाँ हाँ जा बिट्टी जा, ध्यान से जायू। ए हमार बड़की जीजी, हियाँ का करत हऊ बैठ के? ऐसे बैठी है दखिनहा बहिनी, का भवा? ए तनी देख तू बड़की जीजी, मछरिया के मसलवा। एतना कुल्ला ठीक बाटे? कौनो कम बेसी त नाई बाटे? कौनो कम बेसी त नाई ले हो, कुल ठीके ठाक देखाता। लहसुन ले हो, ओतना ठीक बाटे, एक आड़ी पियाज ले हो, वो ठीक बा। कुल त ठीके बा है बहिनी, खाली ये थोड़ा लहिया कम कइ दे, नाई त एतना कुल डाल देबू ना त कच्छाए। हाँ, एके लहिया तनी भर निकाल दे। हमहू ढेर लागत रहा जीजी, एक काम करते आधा निकाल देते एम्मा से। अहि रे मोरे मैया रे दादा, गुड़ खा के मर जावा। अरे हो देखल बहिनी, हम तो मोबाइलवा अपन घरे भुलाई आन। और उनकर फोन आई गवा, और भौजी हरे उठाई लीन, और अगर जान गई हमरे सबके बारे में सच्चाई, हम कौनो बेटहना से बतुआई थे, तब तो सारा मामला गड़बड़ हो जाए। अरे दादा रे दादा, आधा रास्ता आई गए हम। नहीं, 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 भले का हम आधा रास्ता आइ गए ही त का भवा। चलत है बहिनी दौड़ते, हाली से मोबाइल लेके आओ। नहीं तो हम जौन बहरे भीतर आए थे जाए थे ना, हम कहूँ आए जाए ना पाओ। हमार भौजाई मरही एकदम पाबंदी लगाए के धइ देही हमके। तो वैसे उन्हन हमेशा टोकत टाकत रहथिन जब आप सवाल करत रहथिन। जात है पहले आपन मोबाइल लेके आओ हाली से, नहीं तो गड़बड़ हो जाए अब। अरे नंदरानी, आज सिलाई सेंटरवा बंद बा का? आज बंद बा तबे लौट जाऊ का? अरे नाई भौजी, काहे बंद रहे? कनो आज एतवार हो जौन बंद रहे। का हो न बड़की भौजी, मोबाइलवा हम भुलाए गए रहे। हम कहन कि जाई ले आए, मोबाइलिया आने आई है बड़की भौजी। बेटी तू कब का घरे से निकली बाहू, आधा रास्ता ले पहुँचो गई रही होबू। नहीं तू इतना बऊ रही बाहू, आधा रास्ता से लौट के आओ हो मोबाइल आने। हाँ बिट्टी, मोबाइलवा घर में त रहा, कहूँ बहरे ओहरे त रखे नाहीं रहो, केहू तोहार चोराई लई जात। हम चार्ज लाग हो त का भवा? कहाँ कहे तहाँ मोबाइलवा केहू लेके चला जाते? जब आधे रास्ते ले गए रहो, चली गई हो तू सेंटरे ले, अपन सिलाई उलाई सीख के आई हो तू त अपन चलाओ तू मोबाइली। झूठे परेशान भव लौट के आऊ हो। अरे बड़की भौजी, का हो ना, मोबाइलवा बिना हमार मन ही नाहीं लागत। वही हम कहे कि जाए मोबाइलवा ले आई घरा से। हाँ, आवे जाए में थोड़ा देर सबेर होत है, हाथे मोबाइल रहे त ठीके रहे। ठीक मारी हम चली आए लेवे। अब्बे हम जाए थे ना भौजी मोबाइलिया लेके। हाँ, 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 बेटी ठीक है, जा। अपने दोनों भौजाइयन के देख लेई थे ना, तो का जानी काहे हमार खून खौले लागत है। हरदम सवाल जवाब, हरदम सवाल जवाब। तो देखे तब सवाल जवाब चालू हो जात है। एकदम से जीव हमार कचाई गवा हो इनके दोनों जनी के जवाब देत देत। ए, नहीं तो हो, माई लोग सीआईडी गार्ड बनी हिन हमरे आगे पीछे। काहे करत हू, काहे करत हू, एस करे चाहत रहा, ओस करे चाहत रहा। या भरे प्रवचन पेले लागत हिन। से हमरे घरे में दोनों भौजाई बियाह के आई हिन ना, तब से इहे जाने ला कि हमार जीना हराम कर दे हिन, जीना। ए नहीं तो आजादी से हम जी खाए नाहीं पाइब। अपने मन से कहूँ घूमे टहरे चली जाई, खाए पी ले, पहिन ओढ़ ले, ना। आईडी गार्ड बनी रहथिन भतार काटो लोगी। ए नहीं तो जीव जर जात है। ए हमार बड़की जीजी, जवन हम सोचत हई, का तुहू उहे सोचत हऊ? हाँ रे छोटकी, उहे हमहू सोचत है जवन तै सोचत है। काहे कि ना, ये सैती ललका बहिनी के चाल, ढंग, रूप, रंग सब कुछ बदला बा है। यहाँ तक कि पहिनावा ओढ़ावा सब बदल गवा बा। हाँ, पहिले चोच लाल पीला नाई करत रहिन, से सयान भई हईन। अब से चोंच रंगत हईन, आँखी में सुरमा लगावत हईन, सलवार सूट के जगह जींस पैंट शर्ट पहिनत हईन, ठाट से सज बज के रंगाइ के, तब फिर मोबाइल सोबाइल लइके अब कहूँ बहिनी ये सिलाई करे जात हईन। छोटका, तुहू कबहू कौनो बिटिहिनिन के देखू है, अतना चोंच लाल कइके, सुरमा लगाइ के, ठाट बाट से सज संवर के सिलाई सीखे जात हईन, हैं? जस हमार नंद जात सज बज के। वही तो हमहू नाहीं समझ पावत ही बड़की जिज्जी कि अचानक हमार नंद रानी कैसे इतना बदल गईन। जौन की बंदी इतनी सीधी साधी और इतनी साधारण गंभीरता से रहत रही, जौन की अपने मुँह में एक ठो क्रीम तक नाहीं लगावत रही बंदी, उहे बिटिहनी आज लाली, लिपस्टिक, सुरमा, मेकअप, आईलाइनर, मस्कारा कुल लगाए के खूब बढ़िया मेंटेन होए के जींस, टी शर्ट, पैंट, जूती पहिन के तब कहूँ जात हिन सिलाई सीखे। मैं तो जान परत बड़की जिज्जी, ये अपन नंद रानी कौनो लवंडा के चक्कर में पड़ गई हिन। हाँ, तबे देखा आधा राही से लौट के आइन है, मोबाइल लेके तब गइन है। और 1 घंटा बिदा मोबाइल घरे नाहीं छोड़ सकत है। कौनो न कौनो बात तो है जिज्जी, जौन हम सबे जान ही नाहीं पावत है। ए तौरी दखिनाही, सही कहत है ते, कौनो न कौनो जरूर बात है, जौन की हमने जान नाहीं पावत है। काम किया जाए छोटकी, न हो चल के बूढ़ा से बताई दिया जाए, कनवा में भनकिया डाल दिया जाए, तो बाद में इहे बुढ़ंचा कहिहैं कि हमार दुनो पतोहिए जानत रहिन, तबो हमें नाहीं बताइन। हमारी नेहन कुल हमारी इज्जतिया लई दे लिहिन। सही कहो बड़की जीजी, चला यही लागे बूढ़ा से कह दिया जाए, एक बार बूढ़ा काने में भनक डाल दिया जाए, तेरे बाद बूढ़ा और बूढ़ा बिटिया अपन उही समझे। ए नहीं तो हो, भगवान जेके नंद दे तो गत का दे, नहीं नंद ही न दे। जस हमार नंद मिली बा, नपोछी नंद। ए छोटकी एस नाय, अरे एस बोल, छिहतरी, छिहतरी मिली बा भतार काटी। हाँ। भैया हमरे घर का लीला देखा बहिनी, गोरू बछरू भूख पियास से तड़पत बाहेन। का मजाल बा केहू जनी गोरू बछरू के पानी देखाई दे, कोयर डाल दे ना। अगर हम ना गोरू बछरू के पानी देखाई, कोयर ना डाली ना, तो भूख पियास से मर जाए गोरू चौआ। इनके दुनो जनी भतार काटे लोग के देखात नाई। इतनी गर्मी परत बाटे, गोरू चौआ के चली पानी सानी देखाई दे, हैं, कोयर सोयर डाल दे। कौनो चीज से जना इन्हन के मतलब ही नाई रहते, खाली उहे बीली में बैठी रही, रंग रंग के पकवान बने बने खइहें, राजगद्दी लगावत गई हैं भतार काटो लोगी, हेलुआई लोग के नानी। न जानी कहाँ एस दुनो छछन्नर बैठाई रहिन कि हमरे घरे आवे बिन मार करे रहिन। ये खाए बिदा माई लोग के चाहे दूध माठा, भर कटोरा लइले बैठी ही चापे बिना। कोयर पानी करे के कह दे तो नानी मर जाथिन उनका सभी के। ता बहिनी घर में दू दू पतोहुन के रहत बे, अब ये बुढ़िया चले जराई मरे करे गोरुआरू बछुआरी। मानत है बहिनी, आज हमरे जांगर पौरुख बा, नाई देखा किहा जात बा, कोयर पानी कई देत हई, हैं? अब बेरो बेर हमार जंगरा घटे कि जवान होबे। बिहान के जांगर पौरुख न रह जाए, तो जान परा तो गोरू बछरू खूंटा वैसे भूखे पियासे मर जाई। तो जौन हमरे मोटकी बा, भैंसिया, उ तो और खाए खाए चौदरा के चाड़ बनी जाता है। अब चली जात बाहिन भैंस फैलत। कोई आँखी काम धंधा नाई देखाते, जब देखा तब बैठी रहत मचोला चढ़ के। जान परत है उहे हमरे सास होई गई बा, हम ओकर पतोह भई है। की नाई समझ में आवत कि चला छोटकी घरवा के टहलिया करत, बहरवा के हम कई लेई। अरे जंगरे में आग लग गवा, धुआं फूट गवा बा मोटकऊ के। ये और नाई कुछ देखात, बिलगाते आँख फूट गई बा। हम कुछ करे धरे, इहे बुढ़िया करे। तो बूढ़ा माई बन के बैठी है मचोला चढ़ के, और यहाँ बुढ़िया पतोह भई बा उनकर। आई बा कि बहिनी हम बूढ़ बुढ़ापा है, ऐ चली तिनची आराम कई लेई। अरे दरिया तो उ मोटकनी सास बन के बैठी बा है। ये सभी बुढ़ाई गई हैं, उनके सबे का आराम चाहे, हमें कहाँ से आराम दे जाई भतार काटो लोग। ए बड़की जीजी, ये सैती तो बूढ़ा बड़ी गरम बाहिन हो। अरे छोटका गरम बाहिन बुढ़ंचा तो हम का करी? भाई तो छनन मनन होए, चला तनी अगिया में घिया ना डाल दिया जाए, बतावा जाए बूढ़ा के, चाहे गरम होए चाहे नरम होए। हाँ, बुढ़ंचा के जाना जरूरी बा कि उनके बिटिया कवन गुलखी आवत बाटे। कामे धंधा के पीछे मरी जात हईन न पोपला हो बुढ़ंचा, बिटिया के नाई देखत हईन कहाँ आवत जात बा, का करत बाटे। बुढ़ंचा कबे बताई थे, जौन हमें सास बनावत हईन ना, अब्बे देखे इनका सांस कैसे अटकत है। बूढ़ा, ए बूढ़ा, बूढ़ा हो। आ हो माई लोग, तोहरे लोग का बखान होत रहा। जात गऊ, देखाई गऊ, बिलगाई एक तो काम तोहरे सबके आँखी। अरे बूढ़ा, हमें तो कुल बिलगात बा, हमें कुल नजर आवत है साफ साफ। खाली तू ही अखिया मून के बैठी बाहू, हाँ, तू ही। अरे हलवाई लोग के बिटिया, का हो जौन तोहे सबे देखात बा, हमें नाई देखात बा, हैं? ओने ओरी हम अखिया मून के बैठी है, हैं? आय भले का गई है, लेकिन अखिया हमार नाई फूट गवा बा है। कोई बार रोशनी, इतना देख सकी थे, बिने आँखी दीदा के हम टहल बूत करत है। तौने कहत हो बूढ़ा तुम्हें बिलगाते नाई बा? अरे मानत है हमें नाई बिलगाता, बूढ़ बुजुर्ग होई गई, तोहे सबे ढेर बिलगात बा। का बिलगात बा भाई, जौन हमें नाई देखात बा? अरे मोटकना, कहतू काहे ना साफ साफ, का कहे चाहत हो? काहे पहेली बुझावत हो? साफ साफ सीधा सीधा बोलते काहे रे मोटकी, का कहे चाहत है? बूढ़ा हो, कहे तो हम इहे चाहत है कि जौन हमेशा तू कामे के पीछे पड़ी रहत हो, कामे के पीछे भागत हो, लेकिन तोहार बिटिया, तोहार बिटिया लवंडन के पीछे भागता। अहि रे मोरे मैया रे दादा। हाँ हो बूढ़ा, जितना कमवा पे ध्यान देत हू ना, वैसे बिटिया के ऊपर थोड़ा ध्यान दे। आखिर हमार बिटिया कहाँ जात बा, कहाँ आवत बा, का करत बा, हैं? आखिर बिटिया के देख रेख करे चाहे कि नहीं? कि बिटिया हमार सियान होइ गई बा, उठत बैठत कैसे आवत जात, का पहिनावा ओढ़ावा करता, ई कुल के ध्यान तोहे दे चाहे कि ना दे चाहे महतारी हो? नान के गदेला त लाग नाहीं हिन कि जाए दे, जहाँ आवत जात हिन, आवे जाए, खेलत कूदत हिन, खेले कूदे। अरे अब सयान होइ गई हैं, धिंगरी नस मेहरारू होइ गई हैं, तोहे सोचे समझे चाहे कि ना चाहे कि हमार कहाँ जात, कहाँ आवत, का करत, कैसे हंसत बोलत बतुआत हैं, कुल समझे बूझे चाहे ना तोहे, तोहे रखावे चाहे बिट्टी के कि नहीं? अब हमने घरे में रही थे, बाहर तो रहित नहीं। चौबीसों घंटा बिट्टी के ऊपर नजर रखी, बाहरवा तू ही रहा था, तो तोहे देखे चाहे ना बूढ़ा। अरे भतार काटो लोगी, आखिर एस कौन करम करेस हमार बिटियवा, हैं? जौन चढ़-चढ़ी आवत गई है, ओकरे ऊपर इल्जाम लगावत हो कि का करे बा है उ? अरे लोग देखे हो हमरे बिटिया के कि कौनो लवंडा के साथे पकड़े हो ओके? बोला हो मोटकना, काहे चुपाए मारे हो? अरे अब उहे बाकी बा, आखिर देखबू तबे विश्वास करबू। हाँ, तू ही सोचे, बिट्टी सिलाई सीखे जात रहीन, आधा रास्ते गईन, आधा रास्ते से लौट के आइन मोबाइल आने, हैं? घरवा में से उनका मोबाइलिया के उठाई ले जात रहा कि खाई ले जात रहा, जौने आइन है लेके गईन है। फिर काहे नाते, हैं? काहे नाते आइन है लौट के मोबाइल लेके गईन है? मोबाइल में उनका जान परान अटका बा है। कुछ सोचा समझत बूझत हो कि नाय बूढ़ा? तोरे अकिलवा में गोबर भर गवा बा। रे भतार काटो लोगी, गोबर तो तोहरे सबके दिमाग में भरा बा, तोहरे सबके। अरे नहीं, समझियो? कौन पहाड़ टूट पड़ा हमार बिटिया आधे रास्ते से लौट के आए मोबाइल लेके गई ते, हैं? ओका मोबाइल है तो का उ साथे न लेके जाए? हैं? तोहरे सबके दे दे बलसई के, मैं सबे के दे दे रात दिन मोबाइल चलावे के, तब ठीक बा? हम देहे है ओके मोबाइल खरीद के, तो तोहे सबे के जरूरत नाई बा ओका मोबाइल छुए के। काम धंधा बिलगावे नाई करते, मोबाइल देखत जाई भतरा काटो लोग। बूढ़ा हे, हमें मोबाइल चलावे कोनो शौक नहीं लागबा। बस खाली हम सब तोहरे काने में ये भनक डाले चाहत रहे। कुछ न कुछ गड़बड़ बा जरूर, लेकिन तोहरे आँखी देखात नाई बहे। लेकिन कौनो बात नाई ना बूढ़ा, तोहे नाई देखात ना, लेकिन हमन के देखात है खूब अच्छी तरह से। लेकिन तोहे नाई विश्वास करे बा हमने के ऊपर, तो ना करे, कौनो बात नाई ना। लेकिन एक दिन जब आए सच्चाई सामने, तो तोहरे कपारे पड़े ना, तब भोगबू बूढ़ा। हाँ, तो पछताए न हो रहा है। अरे मोरे मैया, अहियो दादा, अस पतोह भगवान केहू के न दे, हमरे सात दुश्मनों के अस पतोह न दे। बतावा ले हाल, हैं, हमार बिटिया आधे रास्ते से लौट के आए, मोबाइल का लेके चली गई। उन माई लोगी राई के पहाड़ बनाए दिहिन, जहाँ सुई न अटा, वहाँ फारे अमवावत हैं। जा ददई, तोहरे जैसे पतोह उछिन्न होइ जाए। हमरे बिटिया के ऊपर लांछन लगावत हऊ कि बोलत के तोहर सोए के मुँह नाई ऐठा। इतनी सीधी सादी बिटिया बा हमार बेचारी, इतना बड़ा लांछन ओकरे ऊपर लगावत जात हऊ। तोन्हन त हमेशा से हमरे बिटिया के देखे जरत है, त यही लागत है। अरे नहीं सासू अम्मा, ऐसन कोनो बात नहीं है। ई कहीं हमरे सब बिट्टी के देख के जरब हैं? आखिर वो हमरे सबके का बिगाड़े हैं? तो हमहू कही थे माई लोग, आखिर हमार बिटिया का बिगाड़े तोहर सभी के? तुम तोहरे लोग ओकरे ऊपर इतना बड़ा आरोप और लांछन लगाए रही हो। बूढ़ा हो, हमने एक बात समझे की कोशिश करा, हमने झूठे लांछन नाई लगावत है बिट्टी के ऊपर। कही देथे मोटकना, चली जाओ हमरे सामने से हट के। तब जब कुछ अड्ड बड्ड बोल देब या कुछ उठाए के मार मूर देब ना, फिर पछताए न ओराबू। बुढ़िया समनवा से भाग गई होते न तो बड़ा नीक होइ जात। आखिर कोटे से हट जात जाओ, नहीं तो हमरे गुस्सा की रोज बड़ा तेज चढ़ा बा, बताई देत है। हट जात जा हमरे नजर के सामने से, बताई देत है। आइंदा हमरे बिटिया कुछ बोले से पहले ना 100 बार सोचू। कि तो छोड़ देत है, लेकिन दोबारा हम छोड़ब ना। बस तोहार सबे का बहुत होई गया। तोहरे दोनों जनी का चाहत हो कि हम अपने बिटिया के सिलाई, कढ़ाई, बुनाई, पढ़ाई, लिखाई कुल छोड़ाए घर में बैठाए दे? हैं? ऐसन कभो न होए। खूब अच्छी तरह से समझी थे कामे के नाते। ए बिटिया के देख के जरा सुलगत जात हूँ ना, जौन हमार बिटिया एक काम नहीं करत। ए लोग सोचत हूँ कि नंद होई के ऊ टहल करे और हम सबे भौजाई होई के आराम करी। कभो ऐसन ना होई पाए हमरे जियत बे। चली जा, जा हट के हमरे आँखी के सामने चली जा। अब फिर ठीक होए ना। ए बूढ़ा, तोहे जौन सोचे के वही सोचे, लेकिन हमने जौन फर्ज रहा, हमने ओके कह दिया। आगे तू जाना और तोहार बिटिया जाने। चल देख नहीं चल, हियाँ रुके से कोनो फायदा नहीं बा। माई तोहू, वही मोटकनी के साथे रह रह तोहू बिलान जात हो। नहीं तो हम सोचे रहे नीक बाहू, लेकिन तू तो नागिन बाहू नागिन। जो हम नागिन होती ना बूढ़ा, तब तक ऐसे जिंदे खड़ी न रहतू, काट ले हुई ठों से, समझू? हाँ, बूढ़ा टूढ़ा नहीं थे। नागिन बनावत हन बूढ़न चाह में। न नागिन पालत हन ना, एक दिन जहर उगले। घबरा ना बूढ़ा, जल्दी पता चले। हाँ जा माई लोग जा। अब बिटिया सांप हो चाहे गोजर हो चाहे बिच्छी हो, हम ओके समझ लेब। बड़ी नीक बाहू तोहरे दुनो जनी। गलत नहीं भतार काटो लोगी हमरे बिटिया के लांछन लगावे। अरे बिटिया के लागबू तोहरे सब जनी। तोहरे लोग कनो केथो लायक नहीं। बिटिया के गोड़वा धनिया नहीं हो तोहरे दुनो जनी। ए भौजी बहिन निकोली ना, एक जनी चौदरा चाण है। भतार काटो लोगी। हैं? हाँ? आँखों में नींद न दिल में करार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। मोहब्बत भी क्या चीज होती है यार, मोहब्बत भी क्या चीज होती है यार। आज हमार गुलब्बो हमरे हाथे आई हिन। रोज आवत रहिन, मिलत रहिन, चली जात रहिन। लेकिन भैया, जवन हमार सपना रहा, जवन मकसद रहा, उ कहियो कामयाब नाय हुई पावत रहा। लेकिन आज, आज हमरे हाथे आई हिन हमार गुलब्बो। हाँ, ओहो, आज त हमरे जियरा के ठंडक पहुँचता। ए जी, कहूँ ई चीज गलत त नाय होए, जौन तू हमरे साथे करत है? अरे हमार गुलाब जामुन, हमार रसगुल्ला, हमार छेना, प्यार में सब जायज बा, न कुछ गलत बा, न कुछ सही बा। का बताई करेजा, तोसे बहुत प्यार करीत है, इतना प्यार करीत, इतना प्यार करीत है कि हम तोसे बताई नहीं सकित। तेस कहा तो तोहें खाली ऊपरा से निचवा ले चुमते रही। हाँ, गजब के तू लागत हो आइटम यार, एकदम चकचकवा माल। सचू में करेजा, हम इतनी सुंदर लागत है, हैं? तो चुम काहे लेता ऊपर से नीचे? के तोहे मना करे बा है? वही बिना ते आई है, तोसे मिले भेटाए। तोहरे बिना हमरो मनवा नाई लागत। हाँ, रोज सिलाई बहाने तोसे आई थे मिले भेटाए। राती में हमरे तनिको नींद नाई आवत। यह करवटे, वह करवटे करत करत कैसे सुबेर होइ जात है। यूं तो हमार करेजा हमरे लगे रहा होते न, तवने हम पकड़ के खूब बढ़िया सोइत। हे हमार करेजा, आवे के तो तू भले के आवत रहू रोज, लेकिन ऐसन मौका कहाँ हमें रोज देत रहू? खाली एक चुम्मा दे के चली जात रहू। आज हमें ऐसन मौका देहे हो, जौन हमें खुशी मिलत है। हाँ, पूरे तोहरे तन बदन के चूमत है, कितना अच्छा लागत है हमें। एक चुम्मा से काम नाई बनत रहा यार। देखा रानी, हमें रोज ऐसे चाहे, हम रोज तोहें ऐसे प्यार करबे। हाँ, हम तोहें पावे चाहित है, तोहसे हम बहुत प्यार करीत है। अरे हमार राजा जी, तू हमसे इतना प्यार करत है, मैं इतना मानत मोहात है, मैं अपन कपड़ा निकाले में कौनो शर्म नाई बाटे। हाँ, कि हम अपने हर एक जिस्म पे, अपने हर एक बदन के अंग अंग पे तोहार नाम लिख देहे बाही। ये शरीर पे सिर्फ तोहार अधिकार बा, तोहार। हाँ, तोहसे तन मन धन से प्यार करीत है, बहुत प्यार करीत करेजा। I love you, I love you हमार करेजा, हमार डार्लिंग सोना, हमार छेना रसगुल्ला। I love you too, I love you too हमार राजा जी। 1 मिनट रुकी रहा हमार गुलाब जामुन, 1 मिनट, ये बियर पिए दे, फिर देखे चकचकाए के हमरे अंदर एनर्जी आवत है। हाँ, फिर हम तोहें जौन खुशी देब ना कि तोहूँ भुलाई जाबू। ला हमार करेजा, ला, ला तोहूँ दुइ घूंट मार लेता, चकचकाए के तोहरो अंदर एनर्जी आई जाए, जोश आई जाए, त नहीं त अकेले वैसे हम खाली हमहीं मजा मिले। हाँ, तोहूँ पिए रहबू तो बराबर साथ देबू हमार ना। ला। करेजा, अगर हम ई कुल पी लेबे, घरवा जाबे, हमार मुँह महके, हमार भौजी ओजी कहीं पकड़ी न ले कि हम दारू वारू पिए हैं। डार्लिंग, तू टेंशन मत करा, हम बियर के साथे चखना भी लियाए है। तू पहले मारा दू चार पैक, एकरे बाद चखना खाई लिहू, इलायची खाई लिहू, मुँह महकबे न करे। हाँ, चला, देरी ना करा, ला। I love you हमार डार्लिंग, I love you, हम तोसे बहुत प्यार करी था। लव you to you जानू। अरे यार करेजा, गजब तोहार संतरवा बा यार, मना कहा था ही चूस ली, चूस ली। हाँ। करेजा, अब हम अपने काबू में नाई है, अपन तन बदन सब कुछ तोहरे नाम कइ दिए है, अब जवन चाहे तवन करे। हाँ, ये देख छोटकी, रोज बिट्टी 12 बजे ले आई जात रहिन सिलाई कइ के, और आज बतावा 3 बज गवा और अबहिन तक घरे देखाई नाई परिन बिट्टी। अरे बड़की जीजी, उहे त हमहू राह ताकत है कब से, अब त कौनो गमई नाई बा है। इतना अपने बिटिया के ऊपर भरोसा कइ बूढ़ा बैठी हैं, उनके तनको टेंशन है फिकर नाई ने, फिकर हमने की इज्जत के बा है, इनके इज्जतिया धोए धाए डाली है, कुल पी डाली है निधर घटी नियो, त हमार सबे का होए बहिनी? आदिन त हमही सबे के देखे सुने के पड़े, का किहा जाए? तो बतिये बारे दखिनाही, मर्दे लोग परदेस बाहिन, का जना बूढ़े बाहिन, हम बाही तू बाहू। के हम सब न रखाव तो भियान के मर्दो बोली हमें सबे के कि कहाँ रहत गऊ तोहरे सब जने। हम ख्याल नाई रखू, कहाँ आवत, कहाँ जात, उठत बैठत बा। मारू हमार सबे की इज्जतिया कुल मिट्टी मिलवाई दिहू। इहो न ठीक रहे ना, तो ये से हमही सबे के नजर रखे के पड़े ललका के ऊपर। वाह देख छोटकी, आइ गइन बिट्टी। हमार दुनो भौजइये बाहर में खड़ी हुई का निहारत हैं। ऐ का हो भौजी, के के अगोरत हो? ऐ तू ही तो बहिनी, कहाँ रहू अबहीं तक? इतना देर होइ गया, माने तू रोज 12 बजे ला आई जात रहू, आज 3 बज गवा। कहाँ रहू बहिनी इतना देर तक? अरे भौजी, किस बतुआवत हो तू? अरे कहाँ रहब, कहाँ का? ऐ सेंटरवा त रहब अपने। का हो कि मैडम जी आज अपने लड़का के ना ले आए रहिन, त आज बहुत देर तक सिलाई सिखाइन है। ई रहन है, ई मारी लेट होइ गवा। ना पैसा कौड़ी लगाए के सिलाई सीखत है, एक आध घंटा बेसी सीख लेबे त कौन बेजाय हो जाए? घंटा में का बने बिगड़े वाला बा है? ई मारी हम सोचे कि सीख ले तब जाए। का हमें अगोरा जात हो तोहरे दुनो जनी खड़ी होई होई? अपन अपन काम करत जा, कौन बात बा? हम अउबे करब देर सबेर। हाँ, हाँ बिट्टी, सही बात हो, तू तो अउबे करबू देर सबेर। और के खोज खबर करे वाला बा है? कौन तोहर फिकर है? कहीं के अगोरा तो है कि चली घरे जल्दी से। अरे भौजी, उ कुल के जरूरत नाई बा है। तू लोग तो जनते बाऊ, हम वो मेर के लड़की है ही नहीं। तोहरे लोग एकदम बेफिकर होइके रहा करा, ऐसे ना अगोरा करा बाहरे खड़ी होई होई के। चार मनई अगल बगल के देखी तो कहीं देखा अपने नंदिया का अगोरत हिन। जान परत एकर नंदिया छिनरी हो, तबे तो अगोरत हिन खड़ी होई होई। हाँ तो भौजी लोग, तोहई लोग से हम बताई देत हई, बिहान से हमारे ना अगोरू खड़ी होई होई के। अरे खड़ी होई होई चार मनई देखावत हिन कि नंदिया नाई नीक बा है। हाँ तबे भौजइया दुआरे खड़ी होई होई रखावत हिन। ई कुल आदत हमें अच्छा नाई लागत तनिको। ऐसे मनई खुद रहत हो, ऐसे दूसरे को सोचत है। हम वो मेर का नाई है। हाँ, जे होए वो मेर का ते होए आपन। हाँ? तो बड़की जीजी, बूढ़ा जना कोनो टेंशन फिकिर है ये नाई ना। बिटिया कब आवत कब जात है, का करत का नाई करत है। और हम देखे ना जीजी, चुप्पे चुप्पे अपने कमरा में का जनी कैसे बतुआत है धीरे धीरे। जब जा उनके कमरा में ना, तो चुप्पी साध लेथिन, सन्न मन एकदम खींच लेथिन। जैसे बहरवा निकलबू कमरवा में से, वैसे फिर का जनी का मुन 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 कर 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 बतियाए लागत हिन। अरे दखिनाही, हमहू देखे सुने है। रिंगी में बैठा थिन तब उहू मार मुन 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 बतुआवत हिन। ताकि नहाए जात हिन तब उहू बाथरूमवा मुन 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 करत हिन। बल्कि हम पूछबो करी थे, "बिट्टी का करत हो, का मार मुन मुनात हो?" कहीं बड़की भौजी, उ का हो कि हम मंत्र पढ़ी थे, राम राम करी थे, सीता सीता करी थे, राधे राधे करी थे। तोहरे सब बहुत सुनात है। कहीं कि का तोहरे सबके मारी अब जापो न करी, मंत्र न बोली। बतावा ले हाल, भगवान का नाम देत हईन, चुप्पे चुप्पे लवंडन से बतुआवत हईन, कहत हईन कि भगवान के जाप करी थे, जाप। बतावा रे मोरे मैया, कैसे बड़की जीजी इनकर पोल खोला जाए, हमें तो इहे नाई समझ में आवत है। एक आइडिया बा है, अगर उ काम करेगे तो ठीक बा, और न काम करे तो राम राम, अब का करी? चली देखी तो। हाँ बड़की जीजी, चला देखी हम कौन आइडिया है। ए ललका बहिनी, ललका बहिनी हो। का हो भौजी, बोला। ए ललका बहिनी, हमरे ई ब्लाउजवा में आस्तीन नाई लाग बाटे, तनी आस्तीन लगा दे तो बड़ा बढ़िया होइ जात, रची पहिने लायक होइ जात। पिनिया बिना ऐसे परा बा है ब्लाउजवा, लगाए दे तू तनी बहिनी। अरे मोरे मैया रे दादा, हमरे तो आस्तीन फास्तीन लगाए अउबे नाई करत। और तो और बहिनी, हमरे जब सिलइये नाई आवत, मशीनिये नाई चलाए पाइत है, कैसे का कइ पाइब? अब बहिनी, काहे नाई लगावत हूँ? ए हाँ रे बच्ची, जाते न अपने भौजी ब्लाउजवा में आस्तीनिया लगाई दे। अरे अम्मा, उ कहो कि हमरे आस्तीन लगावे नाई आवत है। नाई आवत आस्तीन लगावे? ई का कहत है? अरे तो अम्मा, अब ये देखा, अतना दिन से सिलाई सीखत हईन, कम से कम 6-7 महीना होइ गए सीखत नहीं, वहीं तक नहीं आस्तीन लगावे नाई आई। करे रे बच्ची, तोरे आस्तीनिया नाई लगावे आए अबहीं? हैं? 6-7 महीना तोके होइ जाते है सीखत सीखत, अबहीं तक तोके आस्तीन लगावे नाई आई? नहीं अम्मा, नहीं आई। ए बूढ़ा, अब त अखिया खोल के देख ले, जवन नाई देख पावत हो। अरे, कौनो सिलाई फिलाई सीखे नाई जात हईन। हाँ, इनकर नक्शा दूसर कुछ है। लवंडन से भेटाए जात हईन, लवंडन से। तू माना बूढ़ा हमार बतिया। और हाँ बूढ़ा, जब देखा तब कहूँ लैट्रिन में, कहीं बाथरूम में, कहीं कमरा में मुन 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 करत रही मोबाइल लेके। मार चुम्मा चाटी करत हिन मोबाइली पे। ना तोहे देखात है, ना कुछ तोहे सुनाइए पड़त है। और का ना बूढ़ा, अबहीं कुछ ज्यादा बना बिगड़ा नाई बा है, वहीं सुधर सकत है। ए समझाई दे, ते ज्यादा दूसरे लवंडन फरफंद में ना पड़े, जानियो? नहीं, नहीं पढ़े लिखे, सहूर सीखे, लायक बने। उल्टा सीधा कर्म करे से कोनो फायदा नाई ना। ई भौजइयन भतार काटिन के हम काव करी, बहुत जीव कचुआए हिन हमार। करे बहिनी, ते कोनो लवंडन के फरफंद में पड़ गई है, हैं? अगर वह कुल फरफंद में पड़ी हो बच्चा, तो निकल जा। कुल उल्टा सीधा कर्म करे कोनो फायदा नाई बा। ऐसे नाई ना कि तोहार बियाह शादी न होए। खूब बढ़िया से अच्छा लड़का देख के बढ़िया घराना में तोहार धूमधाम से बियाह शादी करब बच्चा। कुल गलत काम ना करा हमार बच्चा। अपन पढ़ाई लिखाई पे ध्यान दे, सिलाई कढ़ाई पे ध्यान दे। ई कुल फरफंद में ना पड़ा हमार बिटिया। ए अम्मा, ई कुल ते का कहत है? हैं? तोर पतोहियन तोके भरी दीन, तो ते उन्हन कोरी होई गे? ते अपने बिटिया पे तनिको भरोसा नाई ना? ते लागत अम्मा कि तोर बिटिया ये मेर के कर्म करे? हैं? खाली आस्तीन लगावे कहे है ना कि हमरे आस्तीन लगावे नाई आवत, बाकी सिलाई करे हमें बखूबी आवत है। हाँ, और आस्तीनियो हम जोड़ लेई, लेकिन उ का हो कि टेढ़ मेढ़ जोड़ाए, इसे हम नाई जोड़ी। तो मैडम जी कहत रहीन कि आस्तीन लगाओ, हम तोहे जल्दी ही सिखाई देब। बाकी हमरे पैंट, शर्ट, बुशर्ट, ब्लाउज और पेटीकोट वगैरह कुल हम सी लेइत है। इनके सब उल्टा सीधा आए के कहत हैं, ये दोनों जनी हमके उड़ावत हैं अम्मा, बदनाम करत हैं। ऐसन कोनो बात नाई बा, तू इनके सबके बाती में न पड़े। तो अपने बिटिया विश्वास करे अम्मा। सही कहो बिटिया, हम तो कुछ टाइम के लिए भुलाई गए इन्हन के बातें में आई के। हम सोची कि सही में तोहरे कुछ नहीं आवत। सुनी लिहू भतार काटे लोग, सुनी लिहू कान खोल के, हमरे बिटिया के सलवार, सूट, पैंट, बुशर्ट, साया, पेटीकोट कुल आवत है सिए। आस्तीनिये भर नाई आवत ओकरे लगावे, वो आई जाए जल्दी है। बिटिया ये मेर के नाई बहाई कि जोन लवंडा फरफंद में पड़े। ये लोग खाली ना हमरे बिटिया के उड़ाए है, उड़ाए। सोचत हो कैसे बदनाम कई देई अपने नंदिया के। अरे अम्मा जनते नाई, इन्हन तो हमें सब दिने देखे जा रखिन दोनों मिली। सोचत हिन कि काहे नंदिया जा सिलाई सीखे, काहे गुण ढंग सहूर सीखत है। कुल मान गुण ढंग सहूर होई जाता है। दोनों जनी चाहत हिन कि नंदिया के घर में बैठाई और काम करवाई। नहीं आवे जाए दे, कुछ ना ढंग सहूर सिखाई दे। काहे नाही ओकरे गुण ढंग सहूर होइ जाता। हाँ, इन्हन के देख के हमें जरत हिन। लेकिन ए अम्मा, इनके सबके बातें में आई के हमार जिंदगी ना खराब कर। हाँ, जानू कि नाई, हमरे ऊपर विश्वास करे अम्मा। मुँह मेर का नाई है, जे जैसन रहत है, वही मेर के दूसरे के समझत है। दोनों जनी वैसे रही हुई शादी के पहले, तो जैसन जे रहत है, वैसे दूसरे के सोचत है। हैं? अम्मा रे, इनके सबके बाती पे ना जाते, अपनी बिटिया विश्वास कर। और बिटिया ना मोछ दाढ़ी ना उखड़वाए भैया लोग के, तू घबरा ना। हाँ, हम कौनो लवंडा सवंडा फरफंड में नाई है, हम खाली अपने मकसद पे ध्यान देइत है, मकसद पे। सिलाई कढ़ाई करीत है अम्मा, अच्छे से पढ़ाई लिखाई करीत है, ताकि हम कुछ लायक बन जाए, लायक बने चाहित हम। अरे नहीं हमार बच्चा, हम केहू के बाते में नहीं आइत है, हम केहू विश्वास नहीं करीत। हमें अपने बिटिया के ऊपर पूरा भरोसा बा। बिटिया, जौन तू करबू, अच्छे करबू। हमरे सबके मुँह पे कबो कालिख ना पोतबू। जुग जुग जिया हमार रानी, हमार लाल, हमार बच्चा, जुग जुग जिया और आगे बढ़ा। चीज गुण ढंग सहूर पढ़ाई लिखाई में आगे होइ जा। आगे होइहैं अम्मा, आगे होइहैं जरूर, लेकिन आशिकी में। तोसे एक दाईं ना हजार दाईं कह रहे ना मोटकना भैंसियो हथियो, एक दाईं होइ गे तो होइ गे, लेकिन दोबारा हमरे बिटिया के ऊपर लांछन लगाव भर मत। उल्टा सीधा झूठ फुरा हफा उड़ाओ ना, नहीं तो फिर छोड़ब ना तोरे दोनों जनी के। अरे अम्मा, हमरे सब कहाँ कुछ बोली थे, अपने तो बिट्टी बोली ना। हाँ, हमने कुछ नहीं बोली थे, हमने कुछ बोलब, अपन चाहे जौन मन तवन करें, चाहे पढ़ाई करें, चाहे ब्यूटी पार्लर करें, चाहे सिलाई करें, कलेक्टरी फारें, चाहे डॉक्टरी करें, चाहे इंजीनियर बने, हमने कुछ नहीं बोली थे अम्मा। तो हम जाई थे अम्मा, दूसरे की आस्तीन लगवाए ले थे, वो का ब्लाउजवा ऐसे रखा हुआ पहिन डाला तो ठीक ही रहे, तो जाई थे ना अम्मा। ए बड़की जीजी, हम आओ चली तोरे साथ। हाँ, हाँ, दखिनही, आओ, आओ। सही में अम्मा, ते तनी हमें छूट दे देते ना, तो झोंटा उखाड़ लेते इनका दोनों जनी के। और लेते से झोंटा ना, मुँह देखावे लायक न रहतीन। एस जीव कचुआई दे इन दोनों जनी। का करी बहिनी, अबे झोंटा ओटा उखाड़ लेबू, तो ठनवा फान के बैठ गई दोनों मिली, तो खाना पीना न देही बनई है, न पानी न भेटाए, भूखे रह जाबू। से अच्छा बा कि चार बात बर्दाश्त ही कैले इन्हन के। भलाई बा बिटिया। 6 महीने बाद। अरे हमरे बच्चा का होई गया अचानक? काहे मार उल्टी करत बाटिन? अम्मा हो, कुछ नाई भव तोरे बच्चा के। तोरे बच्चा के बच्चा आवे वाला है। कहत रहन बूढ़ा हम तोसे, कहत रहन, लेकिन तू हमने के बात नहीं सुनू। उहे तो अम्मा, अब ये देखा, खनवा देखते मन केस बिट्टी मार भल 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 उल्टी करत हईन। ला बच्ची खाए ला, सबेरे से कुछ नहीं खाए हो। मने तो खनवा देखते मार मार उल्टी करे लागिन। ऊपर से कहत हईन कि हमें कौनो चीज निके नहीं लागत है। आज 3-4 महीना से इनकर देखा जात बा नौटंकी, ना कुछ पचत बा, ना कुछ खात पियत हईन। आखिर का बात बा, का नौटंकी बा इनकर? गैस, गैस अम्मा, गैस बना है हमरे पेटवा में। गैसिया की वजह से ना हमें कुछ खाए के मन कहत, ना कुछ पिए के मन कहत। हमार पेटवा एकदम मार भारी भारी लागत बा, एकदम लागत करे रे गैस बनाए बा। हाँ, और कुछो ना भवा अम्मा। सही कहो बिटिया, खाली पेट गैस बनई होए और इन्हें भतार काटो लोगी के लागत है कि हमार बिटिया पेट से बा है। बहुत इनके सबे के दिमाग उड़त आजकल देखत है बहुत। उहे कहत है ना, बहुत दूर तक हमें सोचे विचारे के बा, नहीं तो सबे के यहाँ घरे में रहे न देते 1 मिनट। घबरा ना, हम आज के आज, आज के आज हम जाए थे डॉक्टर के लिए के आए थे और अपने बिटिया के चेकअप कराई थे कि हमार बिटिया काहे विदा उल्टी करता, काहे इतना पेट में गैस बनावता हमरे बच्चा के। भतार काटो लोगी, जब देखा तब ओफा उड़ाए रही, उल्टा सीधा बकत रही। लेकिन अब बस बहुत होइ गया, बर्दाश्त से बाहर होइ गया। बड़ा ना भतार काटो लोग, अब्बे हम बोलाई थे डॉक्टर के, अबे बोलाई थे। वही लागे हम तोहे दोनों जनी घरे से अपने खदेरी थे। ते घर में तोहे दोनों जनी के रहे ना देब। हाँ, हम महतारी बिटिया बनाई खाई लेब, लेकिन तोहे दोनों जनी के यहाँ घरे में ना रहे देब। हाँ, और बेटा दहिजरा पूते जब बोले ही मेहरी कोर से, तो उन्हें ना दोनों मिला के घुवाई देबे। कह दे अपन अपन मेहरी अपने अपने साथे लेके जा जा। ये हमरे मुड़े माथे ना छोड़ के जा दोनों जनी के, रात दिन के चाहिन करे बिना। हमेशा जब देखा तो हमसे जबान लड़ावत हिन और हमरे बिटिया के भला बुरा कहत हिन। और ऊपर से भतार काटिन लांछन लगावत हिन। आई ना देब तोहरे लोग के अपने घर में, ये जान लियो। अरे अम्मा, हमरे से कुछ ना बोली थे, कुछ ना बोली थे अम्मा। तू चाहे डॉक्टर बुलावा, चाहे जौन बुलावा, अरे सभी घर छोड़ के कहूँ ना जाब। नहीं, नहीं, अब तो मुरौवत ना होए, अब बहुत बर्दाश्त से बाहर होइ गवा। तोहरे सभी आपन होई के हमरे बिटिया के होफा उड़ावत हऊ, तो बहरी मनई न उड़ाई ही। थोड़ा ना, अब्बे हम डॉक्टर के बुलाई थे, दूध के दूध और पानी के पानी करी थे, यही लागे। तब तोहरे सभी वही लागे, ले लुगरी चल बुजरी, घरे से खदेरी थे। घबरा न माई लोगी, हम यही लागे जाए थे बुला के लिया बंगलिया डॉक्टरवा के। एक महतारी सब कुछ बर्दाश्त कैले, लेकिन ई ना बर्दाश्त करे कि ओकर पतोह ओकरे बिटियन के होफा उड़ावे, ओकरे चरित्र पे दाग लगावे। आवा तोहरे लोग जब हमही से इतना कहत हो, तो तिसरका मनई से केतना कहत हो? आई ना दे तोहे सब भतार काटो लोग। हमरे घरे में आए के दोनों जनी छटुआ साँड़ भई हो ना, चाहत जात हो तो हमरे बिटिया के बोल देत हो, हफा उड़ावत हो ना। रुक जा, तोहरे सबे का आज हम मन बड़ी निकाली थे। खदेर के रहा तोहे सबे के हेलुआ के बिटिया लोग, घबराओ जिन। खदेरा तोहे सबे जाबू ही नहीं हरे, वही रखी हेलुआई लोग अपने बिटियन के। ही लागे जाइत बोला के लिया बंगलिया के। कम से कम तोहू सबे तो जान ला कि हमार बिटिया उ मेर के नाई बहे। लक्षणी कुल करनी नाई बाटे हमार बिटिया। आई हम ही लागे बोला के लिया थे डॉक्टरवा के। अपन अपन कपड़ा लत्ता, अपन बोरिया बिस्तर समेट ले जाओ। हाँ, क्षण भरे के मौका ना देब तोहरे दुनो जनी, ये जानी ले जाओ। अब का होए बड़की जीजी? हाँ तो गे दादा, हम सबे कहे तो घरहू से गवा गए। सही कहा बा बहिनी कि दूसरे के फटफंड में न पड़े चाहे। बूढ़ा तो हमें सब घर से निकाले क उतारू होइ गइन। अगर जब तो ललका बहिनी के गैस बनाए होए, तब पक्का आज हमरे सब घर से बेदखल होइ जाब। हे भगवान, अब सब कुछ तोहरे हाथ में बाटे, अब तू ही देखे। अरे दादा रे दादा, हमार जियरा बहुत घबरात बाटे। अब तो बंगलिया डॉक्टरवा आए, सारी सच्चाई सामने आई जाए सबके, दूध के दूध, पानी के पानी होइ जाए। तू का होई ददाई? अरे, अरे मैया रे। डॉक्टर साहब, ये हमार बिटिया है, तनी चेक करत है, का जानी काहे बहुत उल्टी उल्टी करत है। मैं जान एकरे बन्ने गैस बनाए रहत है, ये तनी देख लेता, तनी एके देख लेता का भवा बा है, और ना हो तो दवाई ववाई दे दे गैस वैस के, जल्दी से ठीक हो जाए हमार बिटिया। ठीक है माता जी, आप टेंशन मत लीजिए, मैं अभी देख लेता हूँ उनको क्या हुआ है। अम्मा जी, आप थोड़ा साइड हो जाइए। घबरा न माई लोग, अब्बे, अब्बे तोहर से हम खबर लेइत है। बोड़िया बिस्तर बांध लेत गई हो ना आपन, झोड़ी झंडा ले ले हो तो ठीक बा, बहुत अच्छा करत गई हो। बस खाली कुछ मिनट के देरी बा, देखत रहत जा तोरे सबके हम कैसे यहाँ घर से गेट आउट करी थे। घबरा न, बस रुकी रहा। ई तो हो सबे अपने आँखी देख ला कि न तो हमार बिटिया उहाँ मेर के बा, न तो हम उहाँ मेर के रहे। दूध के दूध, पानी के पानी कराई तोरे सबके आगे भेजब। भतरा काटो लोग, घबरा ना, रुक जा। कान खोल के सुन ले जा, खड़ा करे रहा कान भैंसियन खान। डॉक्टर साहब, चेक किहे, का भव हमरे बिटिया के? का भव है हमरे बिटिया के? सब ठीक ठाक है ना? अरे अम्मा जी, सब ठीक है, कोई घबराने वाली बात नहीं है। उहे तो हमहू कहत रहे डॉक्टर साहब कि कउनो परेशानी वाली बात नहीं है। हाँ, तनी मनी गैस बना होए, गैस के दवाई दे के खाए ले, अबे गैस निकल गया है। लेकिन कुछ ना कुछ लोग घरहे के मनई दुश्मन होइ जात हैं। तब देखा तब हमरे बिटिया के बोली बौछार सुनावे लाग रहत हैं। आ सब कुछ देर के बात है, अब निकाली हम ये घर से। अब हम मुँह नहीं देखे चाहित केहू के सस मनइन के। अरे अम्मा जी, आप मेरी पूरी बात तो सुनिए, आप इनकी क्या लगती हैं? अरे डॉक्टर साहब, के है के का? हम इनकर माई है। अरे हम इन्हें जन्म दे है, इनका महतारी है, ये हमार बिटिया है। अच्छा, तो ये आपकी बेटी हैं, तो इसका मतलब आप नानी बनने वाली हैं। का कहे डॉक्टर साहब, नानी? हाँ माता जी, आप नानी बनने वाली हैं, बधाई हो। आपकी बेटी माँ बनने वाली है, वो भी 6 महीने के बच्चे का। इनके पेट में बच्चा है, कोई गैस वैस की प्रॉब्लम नहीं है। हाँ, वो बच्चा इधर उधर इनके पेट में लात मार रहा है, इसीलिए इनको उल्टी पलटी हो रही है, बाकी और कोई प्रॉब्लम नहीं है। अरे मोरे भैया, अरे दादा, ये कुल हम का सुनत है दादा? ये का कहत है डॉक्टर साहब? हाँ, हमार बिटिया माई बने वाली बा और हम नानी? ई कुल का बोलत है डॉक्टर साहब? अरे माता जी, मैं सच बोल रहा हूँ, अगर आपको यकीन नहीं है तो आप कहीं भी जाकर अल्ट्रासाउंड करा के देख सकती हैं। ये पेट में 6 महीने का बच्चा हिल डुल रहा है। ठीक है माता जी, मैं इनको कुछ दवाइयाँ लिख दे रहा हूँ, आप इनको समय समय से खिलाते रहिएगा। आयरन और कैल्शियम और प्रोटीन, जिससे बच्चों को मजबूती आएगी। ठीक है माता जी, अगर कोई प्रॉब्लम होगा तो मुझे बुलाइएगा। ठीक है माता जी, अब मैं चलता हूँ, धन्यवाद। अरे मोरे भैया, अरे मोरे दादा, ये कुल का हमें आज सुनाई पड़ा था। अरे मोरे भैया, हम तो लुट गए, बर्बाद हो गए दादा। ये भतार काटी मारे सामान्य गुरुआ पुछिया कुल कटवाए दे, मुँहवा में करिखा पोतवाए दे। आहा। कुलच्छिनिया कर मैया, ये कुल कवन करम कइ दे रे? ये कवन तै दिन में देखाए, ये कुलच्छिनिया। ई तो भतार काटी बिन बियाहे महतारी बन गई रे ददई। अरे भतार काटी, तोरे इस बिटिया के जन्म दे के बहुत बड़ी पछतावा होत बा रे ददई। हे अम्मा, हमके माफ कर दे अम्मा, हमसे बहुत बड़ी गलती हो गई, माफ कर दे अम्मा। ते माफ करे के बात कर दे रे भतार काटी, हम माफ न करब तोके, हम तोके मारी डालब, हम मारी डालब तोके, ए ना दे तोके हम। अरे छछुनरियो मारू हमके लई दे डूबू, हमें मुँह दिखावे लायक कौनो और नहीं छोड़े भतार काटी। अरे ददई हो। अम्मा छोड़ दे। अम्मा छोड़ दे, छोड़ दे ददई, इनकर गटइया नहीं मर जाई बिट्टी। अम्मा हम कहते छोड़ दे, छोड़ दे, नहीं घर भर जेल हो जाए, छोड़ दे। ते छोड़ दे तनन दोनों मिली, छोड़ दे, आज हम एके मार डालब जनवा से। छोड़, छोड़, आज एके भतार काटी के हम जिंदा न रहे देब। मारे हमरे विश्वास पे पानी फेर देस। मारे नकिया पोचिया कुल कटवाई देस भैया बपवन के। अरे ददई, कौने ओरी मुँह देखाई हम। छोड़ दे, छोड़ दे, काटे तनन। आज हम एके मार डालब, मार डालब, एके जिंदा न रहे देबै। अरे अम्मा, जब हमने कहत रहे तब तुम्हें हमने बाती विश्वास नहीं रहा। कुल होई हो आई गवा, तो आज मारे न मारे कोनो फायदा नहीं ने। ए बिटिया भरे के ना मारबू अम्मा, उनके अंदर में जोन एक ठो जान, नन्ना मुन्ना बच्चा पला तो ओकर कौन गलती बा मासूम के? कौन गलती बा अम्मा? छोड़ दे अम्मा, छोड़। बहुत भारी गलती होइ गया। अरे दुलहिन, माफ कइ दे हमके। तोहरे दुनो जनी हमके इतना कुल बताऊ, लेकिन हम विश्वास ही नाहीं के तोहरे सबके ऊपर। हमके माफ कइ दे दुलहिन। अगर तोहरे सबके ऊपर विश्वास करे होइत, तो आज ई दिन न देखे के पड़ा होत ददाई। अरे दादा, अब के कुलच्छिनिया बियाहवा करे ददाई? भतार काटी बिन बियाहे माई बन गई। अब तो जिंदगी आपन बर्बाद कइ बैठी ददाई। कुछो ना बर्बाद भा बाटे। जौन उछिन्नी गाड़ू दहिजरा पूत इज्जत पे हाथ डाले हन बिट्टी के ना, तो ऐसे खाली मजा लूट के चला जइहीं। अब उन्हें बिट्टियो के अपनाए परे और अपने होए वाले बच्चों के अपनाए परे। हाँ, तू घबरा नहीं अम्मा, हम सबे कबो बहिनी के प्रति अनभला नाहीं सोचे रहे, तबई सोचे रहे और न तो अबई सोचत है। अरे सब उनका साथ देवा जाए। दहिजरू पूते उछिन्नो गाड़ू चाहे जहाँ होइहीं, उन्हें हम सबे ढूंढ के निकाल के दोनों जिम्मेदारी उन्हें सौंपा जाए। हाँ, अम्मा परेशान ना रहा तू बिल्कुल। अम्मा तू टेंशन ना ला, हम सब अपने परिवार पे कौनो आँच ना आवे देब। जौन दहिजरू पूते उछिन्नो गाड़ू इस करम के हैं ना, उनके करम के सजा जरूर मिले। बहिनी के हक और उनकर इज्जत सब कुछ उनके मिले। अम्मा तू टेंशन ना ला, हम सब बिट्टी के साथे है। उठा बहिनी उठा, उठा, ऐसे रोवा ना, उठा, हम सब तोहरे साथे है। तो बहिनी चला, ओकर नाव बता और ओकर ठिकाना बतावा। हाँ, हमरे सबके साथे चला। हाँ भौजी चला, लेकिन भौजी चले से पहले हम तोहरे लोग से माफी मांगी था। बहुत गलत रास्ता भटक गए रे भौजी। हाँ, तोहर लोग के बात हमें बहुत मिर्ची जैसन चुभत रहा, लेकिन वो मिर्ची जैसन बात हमार सच्चाई रहा। हमें ये कुल नाहीं करे चाहत रहा भौजी, हमें गलत कदम ना उठाए चाहत रहा। हमसे बहुत बड़ी गलती हुई भौजी, हमके माफ कर दे। अगर तोहर लोग के हम बात माने होइत, तो आज हमें ई दिन न देखे के पड़ा होते। आज हमरे अम्मा के आँख में आंसू नहीं आवत। अम्मा हमके माफ कर दे। अम्मा के आँख के आंसू और तोहर लोग के चिंता के कारण हम ही हैं। अगर आज हमरे घर में दुख पड़ा बा, तो ई दुख के कारण हम ही। बहुत बड़ी गलती कर देहन भौजी, तोहर लोग के इज्जतिया हम नीलाम कर दिया। तोहरे लोग के मुंह पे कालिख पोत दिया भौजी। हमें माफ कर दे भौजी, हमें माफ कर दे। बहिनी रोवा ना, रोवा ना, तू टेंशन ना ला, हम सब है ना तोहरे साथ ही, सब सही हो जाए। टेंशन ना ला बहिनी, तोहे सब कुछ वापस मिले, तोहर इज्जतियो मिले और तोहर परिवारो तोहे वापस मिले। घबरा ना बच्ची, बस तू हमरे सबके साथे चला। हे भौजी, उ ना माने, काहे कि हमें 3 महीना पहले छोड़ चुका रहा। जब ओके पता चला कि हमरे पेट में ओकर बच्चा बाटे, बस हमसे बातचीत सब कुछ बंद कर दिस। हमें धोखा दे दिस भौजी, धोखा। तो उनका धोखा हम उनके गाड़ी में घुसेड़ देई थे। पहले ओकर नाव गाँव पता तो बतावा, हमरे साथे चला, देखा उनका का हाल करी थे। अरे, ई तोहरे सब जनी के हउ? और काहे हमार रस्तवा अगोछे हउ? के हउ तोहरे सब जनी? का काम बा हमसे? से मिले आई हउ? देखा भौजी, हम तोसे कहत नाहीं रहे कि हमरे सब के पहचाने से इनकार कर दे। देखा केस कहत बा कि के हउ तोहरे सब जनी, केसे मिले आई हउ, काहे रस्ता अगोछे हउ? ये हवे भौजी, ये हवे। ये हमार जिंदगी के तबाह कर देस। बहलाई फुसलाई ले, सब एकरे झांसे में आई गए। ये हवे। अरे तो ललका बहिनी, काहे तू टेंशन लेत हो? हमरे इतने हुचा सब इनकर नानी, महतारी, मौसी, गर्लफ्रेंड सब याद आ जाई। बस खाली तू रुकी रहा। मेरा रास्ता रोकी है, हटिए आगे से। अच्छा, हमरे सबके पहचाने से इनकार करत हो, उछिन्नी गाड़ू दहिजरे पूते। रुकी जा उछिन्नी गाड़ू, रुकी जा, तोहे प्रसाद के जरूरत बा। अरे मैया रे दादा रे दादा, अरे छोड़ बड़वा रे हरामजादी, छोड़ मोटकी भैंसिया, छोड़। याद आई रे कुछ? ए उछिन्ना गाड़ा, याद आई कि ना बता? कि उतार ले और तोर बरवा मुड़वा में से घस से। रे बोल उछिन्ना गाड़ा, याद आई? दादा रे दादा, याद आई गया, याद आई गया पपई, याद आई गया। फ्रेंड के अपने पेश कई के ओके छुई छिरिक के ओकर इज्जत लूट के, जवानी के लहर लूट के ओकर पाँव भारी कई के भूल आई गया तू इतने आसानी से उछिन्नी गाड़ू, हैं? इतना बड़ा जिम्मेदारी ओकरे पेटे में डाल दिए तो ओकर जिम्मेदारिया के उठाए? ए बतावा, भारवा उठावे, जिम्मेदारिया उठावे उ? करम करत के तोके तनिको नाई लाज लाग? लाज शरम हया घोर के पी ले गया उछिन्नी गाड़ू। ई सीधी सादी हमार नंद रही, ओके उछिन्ना गाड़ा बहलाए फुसलाई के, दारू गांजा पियाई के, ओकर इज्जत आबरू कुल लूट लेहेस। ई कुल करम करत के चुल्लू भर पानी में नाई डूब के मर गया, तो ओकरे साथे एस करम किया और ऊपर से ओके अकेलो छोड़ दिया उछिन्नी गाड़ू। जिंदगी भर ओके झेले बिना छोड़ दिया। अरे मानत है उ बिटिया हो, तो का कुल उहै से है? खाली मजा लेके छुई छिरिक के एक किनारे होई गया, दहिजरू पूतो, जुल्फा उछिन्नी गाड़ू। ए दादा, हमें माफ कर दे, हमें माफ कर दे, हमसे बहुत भारी गलती हो गया, हमार जनवा छोड़ दे। अरे पपई, पपई। नोटा तोहार तब्बे छूटे, जब ई बच्चा के अपनावे के मंजूरी देबा तब्बे। हमरे नंदे से बियाह करबा तब्बे, नाहीं तो तोहर जुल्फी उपार उपार के हम कचरी ना आओ। हाँ, कौनो करम लायक न छोड़ब हम तोहे। तोहरे मुड़े में जय बार बना कुल बीन लेब, ताकि कौनो लड़की तोहरे ओरी मुंह उठाई के न देखे। ए जी मारा, मारा उछिन्ना गाड़ा के जब तक हाँ न करे, कचरा हुई। अरे दादा, हमें छोड़ दे, मैं परवा न उखाड़े। अरे मोरे माई हो। उछिन्ना गाड़ा, करबे कि ना करबे बियाह? बोल हमरे ललका बहिनी से, बोल। लड़का के अपनउबे कि ना अपनउबे? अपन नाम देबे कि ना देबे? जबकि तोर लड़का होय, बोल। अरे हाँ, हाँ, हम करबे बियाह। हाँ, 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 अरे मोर माई हो, छोड़ दे हमार बरवा, हम उ लड़किया के अपनाउब। छोड़ दे हमार बरवा, नहीं तो हम मर जाबे। अरे मैया हो, ए हमार रानी, हमार करेजा, हमके माफ कइ दे, अपने भौजी से कह दे हमें छोड़ दे। ए दादा हो दादा, हमार हेयर स्टाइल ये खराब हो जाए अगर हमरे मुड़वा में एको बरवा न बचे तो। हे हमार ललका रानी, हे हमार करेजा, छोड़ाइ दे अपने भौजी के, कह दे हमार बरवा ना उखाड़े। तोसे बियाह करब और ई बच्चा के आपन नाम देब, कह दे हट गए तोहार भौजी, हमार बरवा छोड़ दे। छोड़ दे भौजी, छोड़ दे, जाए दे। हाँ, आई तो गया जुल्फा लाइन पे। जब तो आज के बाद हमरे ललका बहिनी के परेशान किहे, ओकरे होए वाले बच्चा के कौनो नुकसान पहुँचावे के कोशिश किहे, मिलजुल के प्यार मोहब्बत से ना जिंदगी भर रहबे ना, देख लियो उछिन्नी गाड़ू, हम तोहे उछिन्न कइ देब। हाँ, यही से कहत है कि दुनो जने एक दूसरे से बियाह शादी कइला, अच्छे से साथे हंसी खुशी रहो, जिंदगी बितावा। समझो कि नहीं जुल्फाऊ? हाँ भौजी, जरूर जरूर, हम दुनो जने प्यार मोहब्बत से रहबे मिलजुल के। ये हमार जिंदगी है, ये हमार सब कुछ है। अपने परिवार के मानब जानब, प्यार करब और कोनो लड़की के ऊपर नजर उठाए के न देखब। हमें माफ कर दे भौजी। भौजी, तोहार बहुत बहुत धन्यवाद, जवन इन्हें लाइन पे ले आओ। सही में भौजी, तू नाहीं जानतू तू हमरे लिए कितना बड़ा काम किहे हो। अरे लोग हमरे जिंदगी में भगवान बन के आओ भौजी, नहीं तो हम अपन जिंदगी जियत छोड़ दे रहन। बस ई बच्चा खातिर हम जियत रहन, जब से ये हमें छोड़ के गए हैं। लेकिन भौजी, तू आज हमार जिंदगी हमें वापस कर दे। बहुत बहुत धन्यवाद भौजी, तोहार बहुत बहुत धन्यवाद। ए बहिनी, तोहरे ही साथे ना कि दूसरों के साथे भा होत, उहू के हम उहे गति करती, जैसन गति इनकर हम किहे ही। हमार फर्ज रहा बहिनी, बस चाहे कि हर घर के बहिन बिटिया ऐसे खुश रहे, कौनो उनके ऊपर आँच ना आवे। हाँ भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, आखिर गलती कइ के काहे मुँह मोड़ा? मजा लूटत रहा तो बड़ा नीक लागत रहा, जब आज उ पेट से होई गई तो ओके छोड़ दिहे। तो पेट से न भई होते तब तक तू ओके यूज करता, ये बहुत गलत बात है। तो भैया, बहिनी, बाबू, दीदी लोग, आप लोग के हमार वीडियो स्टोरी अच्छा लगा हो तो लाइक, शेयर, कमेंट जरूर करत जाइए और ज्यादा से ज्यादा अपन प्यार, सपोर्ट, आशीर्वाद हमरे चैनल पे बनाए रहे। अब फिर मिलब नई स्टोरी, नई कहानी के साथ। तब तक टाटा, बाय बाय, सी you. बेटा मन घबराए अलुइया से, बेटा मन घबराए अलुइया से, जाई के बजरिया से कटहर ले आवा, जाई के बजरिया से कटहर ले आवा, बेटा कटहर कटावा पतोहिया से, बेटा कटहर कटावा पतोहिया से, बेटा मन घबराए अलुइया से, बेटा मन घबराए अलुइया से। ए अम्मा, खनवा में का बनी बताए दे तो जाके बनाए लेई। घरा में सब्जिया में का बाय दुलहिन? घरा में तो खाली अलुए बाय सब्जिया में। का करी अम्मा, दाल भात चोखा बनाए देई? ए दुलहिन, आज खनवा बनावे के रहा ही दो। अरे बहिनी, कहीं हम सपना उपना त नाहीं देखत हई? दिन भर में अम्मा चार बार थरिया भर भर के खात रहीन है, अब आज खनवा बनावे से मना करत हईन, खनवा ना बनाओ। ए अम्मा, तोहार तबीयत ठीक बाय ना? काहे खनवा बनावे से मना करत हऊ? दुलहिन, हमार तबीयतिया तो एकदम ठीक बा। आज हमार खाए के मने नाहीं करत बा, यही लिए कहत है कि आज खनवा बनावे के रहाई दो। ए दुलहिन, तू घरा रखाओ तनी, हम जात हई पड़ोस में एक जनी से मिलके आवत हई। जब तक हम ना आ जाई, बिना जान पहचान के केहू के घर में घुसे ना दिहे। ऊ कुल तो ठीक बा अम्मा, लेकिन तू जात कहाँ है? ले, सबेरे सबेरे टोक दिहू का? तुसे बताए के जाइब कि कहाँ हम जात हई? बताओ बहिनी, का जमाना आए गए। सास कहीं जवैया रही है तो पतोह से पूछ के तब कहीं जइहें। तनी हमार एक बतिया सुन दुलहिन, जब हम कहीं जावा करी ना, पिछवा से टोकारी ना मारा कर। तोर आदत ना बहुत खराब है, टोकारी दे देत है ना, ऐसे बना बनावा कमवा हमार बिगड़ जात है। अरे अम्मा, हम टोकत ना है, पूछत है कहाँ जात है, कब तक अइबू? ले, ई तो फिर दोबारा टोक दीस। एक जनी के यहाँ लड़का भय बा, सोहर गावे जात है, चलबू? अरे काहे ना चली अम्मा, तू कहो हम चली ना। तनी ई बताओ केकरे लड़कवा भय बा? तोरे माई के लड़कवा भय बा, चलबू सोहरवा गावे? देखत है बहिनी हमरे बूढ़ा के कैसन कह के चली गईन। बताओ बहिनी, जौन बूढ़ा दिन भर में चार चार थरिया भर भर के खात रहीन, आज कहत हन खनवा नाय बनावे के बा। बतिया तोहरे लोग के कुछ समझ में आए कि नाही? हम जानत हई बहिनी, तोहरे लोग बतिया बहिन समझत ना है। हम बतावत हई, ई बुढ़िया है एक नंबर के जीभ चटोर, जब तक चार दुआरी मांग के खाए नाय लेइहैं तब तक इनके पेटवे नाय भरी। खाली अपने ही बारे में सोचत हिन, हमरे बारे में कुछ सोचबे नाय करतिन। अपना चार दुआरी मांग के पेट भर लेइहैं, इहो नाय सोचिहैं कि हमार पतोहिया घर में का बैठ के खाई। जाई देखी बासी रोटी बचा बाय कि नाही, अगर रोटिया बचा होई, दूध गरमाए के हम डुबई डुबई के खाई लेब। अकेले खातिर काव खनवा बनावे जाई? रोज एक्कै कमवा करत करत मना घबराए जात है, लेकिन का करी, बनावे के पड़बे करी। जाई लड़कन खातिर टिफिनिया बनाए देई ताकि लइका स्कूलवा चला जाए। रोज 5 बजे उठ के घर के कुल काम धंधा करे के होत है, तबीयतियो नाय ठीक बा, का करी, अपने छोटकी बहनिया के बोलाए लेई का? जब तक हमार तबीयतिया नाय ठीक होत बा, तब तक आके हमरे घर क कमवा कुल संभाल लेते। अब दशहरा आवत रहा, यही बहाना दशहरा के मेलवो देख लेते। आवे दो अम्मा खेतवा में से, उनसे पूछ लेई, तब वही लागे अपने छोटकी बहनिया के बोलवाए लेई। देखत हई कांतवा बहू अकेलवे बैठ के घरा में खनवा बनावत बा। जाई वही तनी बहलाए फुसलाए के खनवा कुछ इंतजाम कइ लेई। अरे ए कांता बहू, अरे कांता बहू, कहाँ गइन तोहार सास, कहीं देखाई नहीं देत हइन? ए चाची, सास तो गए हइन खेतवा में घास छोले, तू सबेरवे सबेरवे कैसे चली आयु? तोहार तबीयतिया उतिया ठीक बाय तो? जब भर पेट खनवे नाय मिली दुलहिन, तो तबीयतिया कहाँ से ठीक रही? तबीयतिया हमार ठीक नाय बाय। काहे चाची, ऐसन काहे कहत हयू? तोहार पतोहिया खाना वाना नाय देते का तुहें? अरे दुलहिन, अब कैसे तुहें बताई? जनबे करत हू आजकल के पतोह कैसन होथिन। अरे सास के तो फुटही आँखी नाय देखे चाहतिन। वही दरी बहिन के देखो बोलावे, बहिन चली आई, लेकिन सास या ननद के नाय देखे चाहतिन। अब तुही बताओ, बिना खाए हम रह पाइब? अब तुही बताओ दुलहिन, कौनो जवान जहिल तो हई नाय, पुरनिया हई। पुरनिया भूखे पियासे कहियो रह पावत है कि हमहीं रह पाइब? वैसे दुलहिन, खनवा में का बनावत हयू? ए चाची, ई खनवा जौन बनावत हई ना, अपने लड़कन के लिए टिफिन बनावत हई, काहे कि हमार लड़को टिफिन लेके स्कूलिया जइहें ना, ओकरे बाद अपने लोग के लिए खनवा बनाइब। अच्छा अच्छा, ई खनवा अपने लड़कन के लिए बनावत है, स्कूलिया में लेके जइहें। चलो कौनो बात ना है, अगर वही लड़कन में के दुइ रोटी हमें दे देतू दुलहिन तो हमार भूखिया मिट जात है। का करी दुलहिन, पतोहिया से अगर खनवा माँगित है, पतोहिया गरियावत है, खनवा हमें देवे नहीं करते। तो सोचे पड़ोस में चल के देखी, के जाने केहू दुइ रोटी हमें खाए के दे दे। ए चाची, खनवा हम अपने लड़कन के लिए बनावत हई, अगर एहमे से तुहें निकाल के दे देब तो हमार लड़को का खइहें, उ तो भूखे रह जइहें। ए दुलहिन, तनी घरा में जाके देखतू ना, के जाने कुछ रखे होत, हमें खाए के दे देतू, बड़ी कस के हमें भूख लाग रहा है। अरे दुलहिन, तोहार मनसेधू तोहरे लिए समोसा, पकौड़ी, जिलेबी लाए के तो रखे होइहें, तब तक उहे हमें दे दो, खाए के बैठी रही। जब खनवा बनाए लेबू, पेट भर खाए के खनवा अपने घरे चली जाइब, तब तक समोसा, जिलेबी, पकौड़ी से ही काम चलाई। ए चाची, समोसा रहा, समोसवा तो हम खाए गे, जिलेबिया होई, कहिबू जिलेबिया लाई तुहें दे देब, खाए लेव। लेकिन एक बात हमरे ई नहीं समझ में आवत बा चाची, कि कैसन तू पतोह लेके आए, तुहें खाए पिए बिना मार डारत बा। का करबू दुलहिन, अबहिन जमनवे वैसे चलत बा। पतोह लोग आपन पेट भर लीन, सास से का मतलब, चाहे सास खाए या ना खाए। लेकिन तू चिंता ना किहू दुलहिन, हम तुहें ना कहत हई, हम तो अपने पतोहिया के कहत हई। हमार पतोहिया हमें ना खाए के देत है, तू तो अपने सास के खियइबे करत हू। जाओ दुलहिन, जौन घरा में जिलेबी उलेबी रखे, उहे लाके दे दो, खाए ले। अरे बूढ़ पुरनिया के सेवा करबू त मेवा पइबू। हम तो सोचे रहे बहिनी खनवा बनाए के जिलेबिया खाए लेब, ई लड़का के सास पता नहीं कहाँ से आके टपक पड़िन। चलो जब आए गए तो इन्हें कुछ खियाई पियाई देई, काहे इनके पतोहिया तो इन्हें खियावत पियावत ना, हमही खियाई पियाई देई, पुण्य के काम होई जाई। वैसे बूढ़ पुरनिया के सेवा करब पुण्य के काम होत है। चलो बहिनी, जिलेबिये सही, खाए पिए के इंतजाम तो होई गए। अपने घर में के रोज रोज आलू खाई जाई? यहाँ तो जिलेबी के इंतजाम होई गए। अब एकरे बाद चली तनी बनवरिया बहू के यहाँ देखी, ऊ का खनवा बनावत बा। अरे जिलेबिया तनी जल्दी लेके अउतू दुलहिन, एक जगह हमें औरो जाए के बा। अच्छा, तो बनवारी बहू यहाँ खटिवा पे बैठी हैं। चली यहाँ खाए पिए के आपन कुछ इंतजाम करी। अरे बनवारी बहू, यहाँ खटिवा पे बैठ के अकेले में का करत हउ? कुछ ना चाची, खाना पीना बना लिया, यहीं अकेले में बैठी है। केहू बोले बतियाए वाला तो बाय ना। सास गहिन अपने बहनियौरे, अ मनसेधू गहिन बहरे कमाए। और चाची, तू भले हयू? नाही दुलहिन, भले तो नाय बाटी। ऊ काहे चाची, का होई गे तुहें? अरे दुलहिन, पूछो मत। जब बेटवा के बियाह कराए दो, घर में पतोह आए जात है, बेटवा बदल जात है। महतारी के पूछत बा, महतारी खाए बा कि नाय खाए बा? अरे, उ तो रात दिन मेहरारू के लेके पड़ा रहत है, मेहरारू खाए बा कि नाय खाए बा, ओकरे चिंता में रहत है। लेकिन चाची, तोहार बेटउआ बाय कहाँ यहाँ कि जौन तुहें नाय पूछत बा? उ तो दिल्ली कमाए खातिर गए बाय ना। अरे बेटउआ गए बा परदेस कमाए खातिर, पतोहिया नाहीं गए बा कमाए खातिर। पतोहिया तो घरही में बा, उहो तो हमें ना कुछ दाना पानी पूछत। का करबू दुलहिन, अबहिन के जमनवा अइसन चलत बा कि बेटवा के बियाह कराए दो, पतोह घर में आइ जाए, बस पतोह सास के काहे पूछे जाए, तू खाए है कि ना खाए है, उ आपन देखी कि हमें देखी। पतोहिया से गए खाना माँगे, पतोहिया हमें खनवे नाहीं दिस। अब बताओ, बूढ़ पुरनिया मनई केतना दिन ऐसे भूखे पियासे रहिब हम? वैसे दुलहिन, तू खनवा में का बनाए है, कुछ चटकार चीज बनाए है कि नाहीं? हाँ, बनाए है ना, दाल बनाए है, भात बनाए है, परवर कलौंजी बनाए है, धनिया चटनी बनाए है, और घर में अचार खटाई बटवे किहा। लेकिन चाची, तुहें देइब नाय, तू अपने पतोह के बदनाम कइके घर घर माँगे खाए के तोहार आदत पड़ गवा है। अरे नाही बनवारी बहू, हम सहिए कहत हई, कौनो गलत नाय कहत हई। जब हमार पतोहिया हमें खाए के देते त का करे तोहरे दुअरिया पाइत? हमार पतोहिया हमें खाए हुए के नाय देते। देखो चाची, ज्यादा तो झूठ बोलियो ना हमसे, हम सब तोहरे बारे में जानित है। अरे बूढ़ पुरनिया मनई है, यही से तुम्हें कुछ कहत ना है। पतोह के बदनाम कइके घर घर जाके माँगत खात है उ। अरे खाए के मन बा तो कह दो, हम तुम्हें खियाए देत है। लेकिन ई कौन आदत तोहार है चाची कि अपने पतोह के बदनाम कइके घूम घूम सबके घरे जाके खात है उ? देखो बनवारी बहू, तुहें ना खियावे के मन कहत, हमें ना खियाओ, कौनो जबरदस्ती तुसे माँगे ना जात है, लेकिन हमरे पतोहिया खोई के ज्यादा तरफदारी ना किहा करो। तोहार चाची ना आदत बन गवा माँगे खाए के, अपन पेट भर लेत हू माँग खाए के, अपने पतोहिया के बारे में सोचत ही कि बेचारी अकेलवे खातिर खाना बनाई कि नाहीं बनाई? तू तो ओकर होई के तरफदारी करबे करबू, तुहें जरूर कुछ उठाए उठाए देत होई। जाए तो तुहें नाहीं देखबा, हम जात हई। जाओ ना, के तुहें रोकते बा? का तुहें हम बोलावे गए रहे? तू तो अपने मर्जी से आए रहे, तो अपने मर्जी से आई तो अपने मर्जी से चली जाओ। ललका के बूढ़ा के आदत ना बहिनी बहुते खराब है। इनके भगवान कौनो चीज के कमी नाहीं दिए हैं, लेकिन माँगे खातिर दुआरी दुआरी पहुँच जइहैं। अरे कम से कम अपने पतोहियो के बारे में सोचो, बेचारी इतना इन्हें मानत है कि माँग माँग खाए लेइहैं, पतोहिया के लोग ले खाना बनावे जाई। अब तनी तू ही लोग बताओ। और ऊपरा से अपने पतोहिए के बदनाम करत हन कि पतोहिया इन्हें खाई के नाहीं देते। बुढ़िया इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहिर के आए रही, जौन पतोह अपने सास के नाय मानी त इतना बढ़िया बढ़िया साड़ी पहिराई? यही लगे जात है ललका से पूछे, झूठ मूठ के उनके बूढ़ा सबसे बदनामी देते कि हमार पतोहिया नाय मानत जानत हम्मे। का रे ललका, का सुनत है तोरे बारे में हम? का सुनत है जीजी? तोर सास सबके घरे घरे जाके तोर बदनामी देथिन, कहथिन हमार पतोहिया हमें खनवे नाहीं देते, खाए बिना मार डारत बा। हमरो घरे आज गए रहिन है। ए जीजी, खाए बिना बूढ़ा नाय मरत हन, खाए बिना हम मरत है। घर में सब कुछ रहत भरे में अकेले के लिए का खाना बनावे जाई? बूढ़ा खनवा बनत रहा, दुनो जनी बनाए खाए लेत रहे। अब बूढ़ा जाए दुआरी दुआरी जीभ चटोरी करिहैं, तो हम अकेले के लिए सतुआ अतुआ सान के खाए लेत है। अब सही बतिया हम तुमसे बतावत है जीजी, बूढ़ा से कहे, "ए अम्मा, सब्जी में तो खाली आलू बा, का दाल भात चोखा बनाए देई?" तू तो जनबे करत हू जीजी कि हमार बूढ़ा केतनी जीभ चटोर है। जब सुनिन कि दाल भात चोखा बनाए दी त कहीं खनवे नाहीं बनी। झूठ मूठ के हमार बदनामी बतियाए के जाके अपन जीभ चटोरी दुआरी दुआरी करत हिन। अरे घरा में जौन रही उहे न हम बनाइब। अब आवे दो बूढ़ा के, बढ़िया से उन्हें हम सबक सिखाइब। अरे ललका, हम तो तोरे बूढ़ा के बारे में जानी थे कि तोर बूढ़ा कैसन है। यही से आज हमरे घर आ गए ने खाई के नाहीं दिए। अरे खाए के बात माँग लो, खाए के दे देब तुहें, लेकिन ई कौन आदत है कि पतोह के बदनामी बतियाए के जाए के दुआरी दुआरी सबसे माँग के खाए? ई कौनो अच्छी बात है? ऐसने सास के पतोह लोग सतावत हिन। ए भैया बहिनी, अब तनी तू ही लोग बताओ, का इनके बूढ़ा जौन करत हैं सही करत हैं? अपने खाए के मारे पतोहिए के बदनाम करत हैं? तनी कमेंटवा कइके बतायू बहिनी।